सुनत ही दखिनहिया, आज जौन कुछ कहिया बूढ़ी बूढ़ा, चुपाई मार के सुन लिहा जाई। आज नाई कुछ जवाब दिया जाई, जब मौका परी तब जवाब दिया जाई, जौन कल्हिया बतिया सुना गए रहा। अरे ललका जीजी, भले रोक दिहु, नाई तो हम जात रहन खोदे उहे बतिया कल्हिया वाला। अरे कवन सलाह दूनो जनी करती हो, जान पर अब नाई कहियो भेंट होई। हरिया मुहा कैले रे दखिनहिया, सक्कानी बूढ़ा। कवन बत कही तोहरे लोग के होए लागत है फुसुर फुसुर कानिया मा? ऐसा ही तो देखी था, ऐसा ही तो जब से पाँचों छौ बिटिये हमरे लोग के आही, तब से तोहरे लोग का कानाफूसी चला करत है कानिया मा। अरे तो बुढ़ऊ, जैसे तोहरे लोग का पाँचों बिटिया वे आही, वैसे हमरे लोग तो केहू बिटिया होई। चुप रहो या दखिनहिया, कही था आज ना कौनो बात खोद। हैं, सुनाओ इनका, मने पतोहिए बिटिया होइ जइहें कहूँ। बिटियावन यस तो बस हमारी पहिया क्यों जनी। बिटियावे हमरे लोग का जहाँ जहाँ ब्याह के गही, तेकर घर रतन कई डारे ही रतन। अच्छा बुढ़ऊ, बूढ़ा बोला नाई चाहित है, और मुँहा से निकरवावा चाहत हो सब है आए। यही तो हमहू कही थे गड़रिया पित्त मारी मारी है। नहीं नहीं, गड़रिया पित्त मारी मारी ना रहो, हमरे लोग का मारो तोहरे लोग, तोहरे लोग हमरे लोग का मारो। हम नाई समझ पाई थे कौने कमवा करती बोलायो है दोनों जने हमरे लोग का। हाँ, काम नाई बताई है, लड़ासा रहा था हरदम। अरे हई जौन दखिनहिया ही, टपर टपर एकर जबान बहुत चलत है, बहुत बढ़िया करत है, छेदिया इन्हें पीटत है लठिया ले ले। वह लाठी मार सह करती अइला है तोहरे घर मा और का मिली? सुनत हो, लागत है इन्हन कहूँ सुन तो नाई लिही कि बिटिया मन करती इतना कुल सामान मंगवावा गा है। देखो सुनावती बा बात बात मा दखिनहिया। सुनावे दो, सुनावे दो, कौन डर परी है इनके लोग का। या ललकी दखिनहिया, चल रे, चल पाँचों जनी जाती हैं, सुखे बाबू का लड़का का नेग नेवसाउर देवे। आ चली, चल बुआ अम्मा तू हूँ। जाओ तोहरे लोग, तोहरे लोग के बीच में कहाँ चली हम बैठी। हुड़ारे करबू सब है, जाओ अपन हुड़ार करो। अरे तो तोहरे ही लोग के खानदाने का तो बहिन बिटिया बैठी हैं वहाँ। चलो जीजी, उनके लोग के मुँहे ना लागो। अरे तो वह तो कही थे, जाओ नंदी भौजाई सब है, वहीं मर मजाक करबू, कहाँ घुसर के चली बैठी बूढ़ पुरनिया। जाओ तोहरे लोग अपन मन मनसाइन करो, नेग नेवसाउर एक दूसरे के दियो, गाओ बजाओ। चले रे हालिस भाग चला जा ना, ये भैया कहिए तुलसी पाता आदि छोड़ के चाह बना लाओ काली। हाँ जीजी सही कहू, जब ही काली चाह बनवावे खोई तब झूठो खोखी आवे लागी। खोखिया तो और मारे डारा था तकबी थोड़े काय। अरे भाग लिया जाती कहा है। हो देखो हो, कुल भाग गई। कहबे रहन कि तकब काली चाह हाली से कुल पकाई के दे देती। देखो कितनी होशियारी है। रहाई दियो, गाय बजाई लेवे दियो, अब बनवा के पिया जाई। इन्हीं लोग बड़ी होशियार ही। देख लो दतुला बुआ दतवा चियारी के, इतना महंग महंग सामान लाही पाँचो बुआ, तू तो कुछू नाई दिहु। सोचे है कुछ नीक चीज देवक। यह पाँचो बुआ, अच्छा ही बताओ, हमरे लाला होई कहीं कुल सामान देबू तोहरे लोग? तब मने का दुई अखिया ही करब हमरे लोग। अरे पहले हुआ तोहरे तो दिहा जाई, काहे नहीं दिहा जाई? जैसा नरदहवा है वैसे मेहरारू ही, ऐसे लड़के होई हैं। हाँ बुआ, सही कहियो, गढ़निया वनहु का नीक है और गढ़निया हमरो। हम तो देख देख अचंभित हई कि मने नरदहवा का जैसे उ रहा तैसे मेहरारू लिखी रही हैं। काहे छोटकी बुआ, जैसे छोटके बुढ़ऊ हैं, मने छोटके ससुर हमरे, जेकरे लड़कवा भा है। अब नाव लेबा तो अब सब जनी कहे लगी है नाव लेत ही ससुर का। वैसे जौन तोहरे बगलिया बुआ बैठी हैं, उनका नहीं सकलिया मिलत है। कि ये छोटके बुढ़ऊ? अरे बहिनी, सुखिया भैया का कहा थी, ये करुआ जी भुलाई के नौवा ले ली हमरे समनवा। तो दादा, हम ही समझाए ने का कि नाव वाव ना ले, छोटके ससुर कहा कर, चाहे छोटके बुढ़ऊ कहा कर, ससुर लागे नाव ना लियो, तो वही नाते नौवा ना लेथी। अरे हे दतुला बहिनी, कहूँ तहार लड़कवे रोवत वोवत ना हुआ हो? अरे हे भौजी, रोइहे गई है काहे कुल, पेटवा भरा रहत हो उन्हन के, तो रोते नाई। ई कुल समनवा देख के तो हमार मना कहत है कब हमरे लाला एक ठो आई जाए, ऐसा वका स्कूटरी मिली गुलाबी रंग का, ऐसा झलुआ मिली, वैसा वाकर मिली, खिलौना मिली। ई बहिनी जौन दतुला बहिनी का गवा धरा है नीला नीला, वहमा काव करी लड़कवा? ओई बिचौन डार देबो तो टट्टी उट्टी करी का? जाओ छोटकी काकी, तुमसे ज्यादा तो हम जानी था। अरे छोटकी भौजी, अरे ई यही मा लड़कवा डार दियो, ओकरे बाद मा लड़कवा फुरफुर फुरफुर उड़ी। अच्छा बहिनी, हवाई जहाज मेर का चीज होई, आ? हमहू नाई बहिनी कुल मेर चीज कबो देखन ह। जीजी आज ही मा लड़कवा नाई के, और देखा जाई उड़त है कि नाई। दतुलो बुआ का बात जौन मेर रहत है, मने बताओ, वकरवा मा लड़कवा कहत ही नाई दे उड़े लागी, उड़ी नाई हो भौजी लोग। तब बहिनी, वहाँ मा ठड़ियौते दन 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 चले लागी। हाँ, हाँ, चले लागी, चले लागी। वह फरर फरर जौन चली वही का उड़त कही था हम। चलो बहिनी, सभे जनी अपने कमाई में से इतना कुछ लाई हो, तोहर लोग के कमाई में बरकत हुए। बुआ लोग दिल खोल के लुटावे वाली हुए, खाली दतुला बोक छोड़ के। अरे तो इनके लोग के लड़के बाले कम हैं और हम तक अब मजबूर है, हमरे ढेर हैं। अब उतना रहता जितना चली जात। अरे तो हमार कौन गलती, जब ऊपर वाले दिहिन तो पायन। जाओ बहिनी दतुला, ऊपर वाले काहे लगावत हो दादा ई कुल? अरे भौजी, ऊपर वाले तो देत हैं तो सब पावत हैं, जेका नाई देत हैं देखो तेकरे नाई होत। हाँ तो दतुला बुआ, तुहाँ ऊपर वाले देत हैं ना, तो और पाँच छह ठो भी चाही। भले हे पतोहिया, बहुत मजाक बुआ का आवत है उड़ावे, अब नाई चाही हम्मे। तब तो ऊपर वाले से बताई दो ना कि अब नाई चाही। हाँ, नाई तो फिर होई जाए। नाही, अब नाई, इतना बहुत है। अच्छा चलो तो दतुला बहिनी, यही बात पर एक ठो खूब बढ़िया सोहर तू गाय दियो, काहे से तोहरे सात सात पूत दिहे हैं ऊपर वाले, बिटिया लइके आठ, आठ लड़के बाले तोहरे हैं। अब यही खुशी मा आज एक ठो सोहर सुनाई दियो। भा है सुखिया भैया के हमरे, अब गाई हम अपने लड़कन पर सोहर। अबहीं तो नरदहवा के मेहररुओ से हमरे लोग सुनब। हाँ, उनसे तो सुनही क, सुनल गा है, बहुत बढ़िया गावत ही। आज तो मजा आई जाई। लागत है जैसे तनिक तनिक बुनियात है, गजब गजब कहानी रहत है ऊपर वाले का। घाम होए लाग रहा बुआ लोग, और नहाए लाग रहन बड़े भिन्नही उठ के। अब फिन से घेर के कानी का बरसे लागे आज से, हैं? दादा, हमरे तो अभी कल्हिया परसों गोहूँ सींच के वरान है, उल्टा पलटा बरसत है। नीक जीजी, बरसी जा दादा, हमरे तो अभी सींचक परा रहा, बिहान से बुढ़ऊ शुरू करे वाला रहे। तब तो तू बड़ी भागदार ही हो दखिनहा भौजी। हाँ, कानी कहाँ भागदार ही, जान परत है बाढ़ आ जाई। चलो भाई, देर ना करो, सुनाओ दतुला बुआ। हाँ, सुनावे को तो सुनाई दियो एक ठू, नाई तो हर काम एक जोन होई जाई अब भाई। जब सबका मना है तो सुनाई दीत है। हे सोंठ का लडुआ ख्वाबा बना है, सोंठ का लडुआ ख्वाबा बना है, उसमें सवा पाव किशमिश परा है, सोंठ का लडुआ ख्वाबा बना है। सुनियो भौजी लोग, काव गाई समझियो? काहे नहीं समझे होइहैं, कहो भौजी लोग, ऐसे तो गायन है, सोंठ का लडुआ ख्वाबा बना है, उसमें सवा पाव किशमिश परा है, सोंठ का लडुआ ख्वाबा बना है। तो यस नाई गाय जाए जैसे तू कहा थू, यस कहे चाही, सोंठ का लडुआ खूब बना है, सोंठ का लडुआ खूब बना है, उसमें सवा पाव किशमिश पड़ा है, सोंठ का लडुआ खूब बना है। किशमिश का खिसमिस कहत ही, जाओ दतुला बुआ। अरे अब तुहू हमें बिरावे लायक होई गई हो, जैसन जानेन वैसन गायन कहो भौजी लोग। चलो चलो, कौनो बात नहीं, बढ़िया गायु, खुशी मा गायु तो नीक गायु। हम तो भाई नरदहवा के मेहरारू का गाना सुने करती बड़ी व्याकुल है, कह दो गावे। कब्बो कब्बो डेरा जाई थे, जान परे कि छोटके बुढ़ऊ हुआँ बैठा है, समीज सलवार पहिन के बार खोले। अरे दुल्हनिया बड़ी मुरही है। अरे भाई बहिन होई आपस मा तो मुँहा मिली नाई। सभै चाचा पित्ती क बिटिये हुए, बकिर तो छंगुरा बहिनी के मुँहा एकदम मिलत है भैया। अरे भौजी, तो खानदान के बात है। हाँ हो दतुला बुआ, वैसा खानदान का बात है, जैसे हमरे देवरू चिरकाहे का दतवा तुहे पड़ गए। रहा होइहैं केहू पुरखा पुरनिया हमरे घत, तो हमार दतवा वन्हे परा, और केहू रहा होइहैं तो हमरे भतीजवा चिरकाहवा का दतवा वन्हे परा। चलो, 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 अब शुरू कराओ भाई दुल्हनिया से गाना। हाँ, फटाक से गाओ, हमरे लोग का तैयारी करे क आपन। चलो, झक्कार दी आज। या बड़की भौजी, हई लड़कवा पकड़ो और ले जा सुखे भैया के दुल्हन का दैया, तो ही सूती ही कोठरिया मा अपने। थोड़े देर और लिहे रहो ना बहिनी, अब भैया कोई पतोहिया गाय दे गनवा, ओकरे बाद हम दे दियो। चलो हमरे लोग अबे हर मुँह कइ शुरू करो दुल्हन। हम तो यहाँ आ गए अबे हंसे पटरिया मुँह देख देख सुनब गनवा। चुपचाप सना मन होई के सुनियो। केहू नाई बोली दुल्हनिया, केहू नाई बोली, सब केहू जानी कहाँ सना मन होई के तहार गाना सुने खाए। हे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडर्न जुग के कनिया हम एतना सासत साहब ना। हे सास ससुर के आगे पर्दा में हमहूँ लुकोई कहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई कहे। गजब का आवाज है। अब बाद में बखाने हो, गजब का आवाज है। गाई लेवे दो पहले। क्यों ना बोलो भाई, सब चुप रहो। चल दुल्हनिया, चल शुरू कर। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडर्न जुग के कनिया हम एतना सासत साहब ना। हे सास ससुर के आगे पर्दा में हमहूँ लुकोई कहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई कहे। हे नइखे रहल पहरादारी में हो पहरादारी में, मन नसल हमार साड़ी में हो सुनर साड़ी में। घर भर का खाना पानी हमही अकेले बनाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। हे सैया के हमरे नाही दिक्कत बा हो, नहीं दिक्कत बा। बाबू तोहरा यतना पानी कत बा हो, पानी कत बा। सैया नारदा हे जी के मिलल सपोर्ट, घबराई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। गजब मजा आई गए। भेजो भौजी लोग जहाँ जाए गावे, फेमस होइ जाई बाऊ। के जाने खानदानवा के नाम रोशन कइ दिए। सभे मिलके दुआ करो तो सबके मुँह मा घिउ शक्कर, लड्डू नाई घिउ शक्कर। आ जीजी मर्दी मर्दा नाई तैयार होइहैं तो हमरे लोग लइके चला जाए कोयली का। वकील तो केकरे स्टूडियो मा चला जाए? उहे तो बात है बच्चा, तू ऐसे ही गावत रहो, वैसे फेमस होइ जाबू। भत्तरे के थोरे के हंसे हटका करा चाहित है। सुनो हो पाँचों नंदिये लोग, तोहरे लोग अपने अपने मर्दे से कहो, कहूँ कोयली का गावे मा भर्ती कराई दिए। हमरे तरफ से तो फुल सपोर्ट है, सबके तरफ से फुल सपोर्ट है, सभे साथ दी। बहुत नीक परिवार हमें मिला है हमरे ससुरिया मा, ऐसा सबका मिला है। देखो सभे कहत ही ले चलब सपोर्ट करब।